कौनो नौकरी चाकरी ना, अगर पढ़े लिखे होए तो आज कामे आए यार। का बताई, बड़ी बेरोजगारी है। ए भइया, हमरे लड़िकउ के ट्यूशन पढ़ावे के रहा, कौनो जौन हम मास्टर हेर देते पढ़ावे के ताईं। भइया, हम तो डबल एमए के है, हमहिन न पढ़ाई दी। चला फिर तुहिन पढ़ाई दे भइया, डबल एमए के है तो। हाँ। पढ़ाई दे, जौन कुछ होए खर्चा बर्चा तोहे दीन जाए। अरे भइया, बहुत बढ़िया, आप आइए, चला। भइया। तोहरी खान मास्टर हेरत रहन भाई पढ़ावे के ताईं कि हमरे लड़िकउ के पढ़ावा, तनके ठीक ठाक पढ़ाई देबा, सुधर जाए। अरे गुरु, यस पढ़ाई देब ना, फन्ने खान हो जाए, लड़िकउ बलावा। बस ठीक है, हम बलावत ही लड़िकउ। कहाँ से आते हैं? ए बेटवा, हियाँ आवा। का भा बाबू? ट्यूशनवा पढ़े के ताईं तोहका बहुत बढ़िया मास्टर हेर देहे ही। कहाँ बाटे? अरे हमारे ये नहीं गुरुजी हो। पालागी, पालागी। भइया को। पालागी गुरुजी। नहीं पढ़ाएंगे? हाँ, नहीं पढ़ाइए, कॉपी किताब लेके अब चला बैठा, वो जाता है पढ़ावे। ठीक है, चला गुरुजी, आज शुरू करिए। हाँ, और हाँ, आ चला, जाए। चला। चला, बैठा। बस, बस। तुहूँ का याद करिया, कौनो मास्टर मिला रहा। हाँ, हाँ। और बेटवा। हाँ। हमार पढ़ावा चेला। हाँ। नंबर 1 का चोट्टा बना। अरे, हम एसडीएम पढ़ाई करवाइया है, तू हमें चोट्टा बनावता है? नहीं तो तोहर परीक्षा लेत रहन बेटवा। हाँ। अबे देखा, तुम्हें एसडीएम का डीएम और एसपी बनाई दिए। हाँ, ठीक है, पढ़ाओ। गुरुजी, जैसे लागत है दारू पिए है। अबे हम दारू पिए ही? हमका लागत है ओरिजिनल बोल देहन का। दुई का दुई। दुई का दुई। दो दूनी छा। दो दूनी छा? हाँ। ये हम अपने जिंदगी में ना पढ़ाई पढ़े ही। कौन पढ़ाई पढ़ावता हमका? चोट्टे वाली पढ़ाई पढ़ावता तू। चुप बे। गुरुजी, अब हिंदी पढ़ावा, गणित पढ़ लेहेन हम। पढ़ ले, हाँ? हाँ। अच्छा, ये बतावा। हाँ। का माने? कबूतर, का हाँ, कबूतर? उल्लू। कौआ होत है। तू, अरे, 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 जा, चला, संजय कहाँ मिली गाधा, गाधा लेके बस। अब चोरिये कर।